ए साड़ी वाला आया, साड़ी वाला। ए साड़ी वाला आया, साड़ी वाला। ए सारे सुखवा, सारे ई कबड़ियन की नाईं का चिल्लात है इसु? अरे छेदी काका, अइसे तो बेचा जात साड़ी है राजू। अरे अइसे साड़ी बेचबा तो अक्कौ साड़ी न बिकाए। जवन सारे 5 लाख रुपया लगावा गा है अम्मा, सारे अक्कौ निखरे ना, सब पानी मिली जाए। अरे छेदी काका, तब कैसे गोहराई हो? हाँ, हम बतावत है सारे सुन, वैसे तहूँ गोहराइस। आई जाओ, साड़ी लइ लो साड़ी, नई नई डिजाइन वाली साड़ी लइ लो साड़ी, बनारसी साड़ी लइ लो, मखमली साड़ी लइ लो, सूती साड़ी लइ लो, सादी साड़ी लइ लो, हर डिजाइन के साड़ी लइ लो, नई नई साड़ी लइ लो। आई जाओ, साड़ी लइ लो साड़ी, नई नई डिजाइन में, नई नई कढ़ाई वाली साड़ी लइ लो साड़ी। आई जा, जा साड़ी लइ लो साड़ी। अरे छेदी काका, कैसा हो ई साड़ी वाड़ी बेचै लाग्या? अरे यादव बेटवा, का करबै करी, घरे बैठे बैठे हमार मनई नाई लागत रहा। और रक्षाबंधनवा आवे वाला बा, तब हम वह सोचन कि लावा ठेला वाला खरीद लेई, साड़ी वाड़ी मंगाई लेहन भैया सूरत से। अब हम कहन बेच ली, यही सीजन में बिका जे बढ़िया, काहे सब मेहररुए जात हिन अपने नैहरे, तब नई नई साड़ी बहुत बिकाए। अरे वाह छेदी काका, तू तो बहुत तगड़ा दिमाग लगाए हा हो। अरे यादव भैया, हमरे छेदी काका दिमागी तो हइये हैं, ऐसे ना इनके मूड़ एक बार झरी गबा कुली। हाँ, ई तो मनहिन के परे यार सुखे। तो यादव भैया, भौजी के ताईं लइ लिया हो का साड़ी, तू खरीद लिया? सुखे भैया, तोहरे भौजी कलिहे गइन बजारे, साड़ी लेके आए हैं 5000 रुपया वाली। पिछड़ गए तोहरे सब राजू, नाहीं तोहरे सबसे खरीद लिहे होइत, सस्ते में होइ जात काम। का यादव बेटवा, बजारे बजारे में राजू बहुत महंगी साड़ी मिलत। हमसे ले होते तुमका 50% डिस्काउंट दे दे होइत। चल बे सुखा, अब आगे चलू, अगले गली में चली। अरे साड़ी लइ लो साड़ी, नई नई डिजाइन में, नई नई कढ़ाई में साड़ी लइ लो साड़ी। अरे छेदी काका, हियाँ गउँवा में राजू बेचे बाचे कौनो फायदा पउबा ना। हम तो कहत हई वही बजारी में लइके जा, वहीं लगावा दुकान। देखा हुआँ बहुत मनई आवत, तोहार कुल बिकाए जाए साड़िया। अरे यादव बेटवा, तुहूँ जस बात करत हा, बजारे में एतना महन्नक दुकान बा साड़ी कपड़ा के, राजू हुआँ के खरीदे जाए हमरे दुकानी पे? अब हमरे सब यही के मारा ठेला लेहे है कि गाँव गाँव चल के घरे घरे बेचा जाए, तो मेहरारू बहुत लइ लेइहैं। अब मेहरारुअन का घरे बैठे बैठाए नई नई साड़ी नई नई डिजाइन में मिली जाए तो कोनहु खुश होइ जइहैं, 50-100 ज्यादा ही दे देइहैं। अरे मानि गयन छेदी काका, तू तो बहुत तगड़ी प्लानिंग किहे हा। अरे चला छेदी काका, बनवारी खियाँ चली जान्या। काहे से मोटका भौजी नैहरे जवासी हैं और नई नई साड़ी देखिहैं तो जरूर खरीदिहैं। हाँ सुखे बेटवा, ई सही बात किहा। चला चला चला, चली बनवारी खियाँ लइके, वहीं बेचा जाए। हटा हो यादव भैया बगलिया, हमरे सबका आपन दुकान आगे बढ़ावे दिया। अरे जा भैया जा, का हम तोहार रस्तवा रोक लियब? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। अरे, आज कौनो स्पेशल दिन है रे का? दुइनो बहिना सुबेरहिन से केहू गोड़ मीजती हा, केहू मूड़ मीजती हा। का हो सढ़वाइन, आज का आए? अरे जीजा, कुछो ना आटे। आ जीजा हुआ हमार तो गोड़ हाथ तो मीजे के हमार फर्ज है। अरे चुलबुला के बापा, तुहिन तो हमार पति परमेश्वर हुआ। आ पति परमेश्वर तो भगवानों से बड़ा हुआ थे। हाँ, मोटका आज पति परमेश्वर होइ गयन हमार। अउ जब मारे लागा थी बेलना से, तो दुइनो बहिन जुट के मारा थी। केतना चिल्लाई थी, केतना रोई थी, लेकिन नहीं, छोड़ती नाई दुइनो जने के, दरिया की नाई आवत तनिका। अरे चुलबुला के बापा, तो हम प्यार से कब्बो कब्बो छुआई दीत बेलना वाला ना। और का तुहैं काका, उ तो हम जानते हई कौन में अलछुआवत हो। अरे भैया, हमरे पीठी भरे में अब्बे देखाई देई तो गोइहे गोइहे देखाए। हाँ, ये जान लिया भैया, महीने में तीन चार बेलना आई जात है, मारी मार तूर डरावत बेलनवे। आवाज जौने मेल इन्हन गोड़ मूड़ मीजत है हमार, लागत बा भैया कुछ मामला गड़बड़े बा। अरे जीजा, मुड़वा हरिया थोड़ी करा, हरिया मीज दी। का हरिया हरिया करे हा सढ़वाइन तू? अरे चुलबुला बप्पा, गोड़वा हरिया फैलावा तो गोड़वा मीज दी बढ़िया से। हाँ? अरे केतना फैलाई देई मोटका, ले अच्छा मीजा। अरे हमरे चुलबुला के बप्पा, केतना नीक हत। यह जान लिया हमार जिंदगी सफल होइ गई तोसे बियाह कइके। अरे साड़ी ले लो साड़ी, नई नई डिजाइन में, नई नई कढ़ाई में, बनारसी साड़ी, सूती साड़ी, खटाऊ साड़ी, हर मेल के साड़ी ले लो साड़ी। अरे साड़ी फाड़ी कहाँ, हियाँ कौन चिल्लाए लाग? घरा साड़ी बेचे कौन आइगा सार? अरे बहिनी, हम तो अपने चुलबुला के बप्पा से साड़ी मंगवइया रहन, लेकिन ये देखावे जान के हो, यही बेचे आइगा बा गउँवे में। अब तो ठिकाई जाए बहिन, घर ही खरीद ले बढ़िया बढ़िया साड़ी। अरे बम्बैया साड़ी हम लायौ झक्कास हो। अरे लैला हो दुलहिन, लैला हो दुलहिन, अपने मन से छाँटी छाँटी हो, लैला हो दुलहिन। अरे ई बुढ़ावा सार कब से साड़ी वाड़ी बेचै लाग? अरे छेदी काका, सुखे भैया, ये साड़ी कहिया से बेचै लागे तोहरे सब? अरे दुलहिन, बजारे बजारे में देखत यहा रक्षाबंधन के टाइम पे केतना महँगी महँगी साड़ी सब होइ गए हैं। वहाँ को मेहरारू थोरो खरीद पइहें एतना महँगी साड़ी। यही के मारा हमरा सब सोचन कि अब सूरत से साड़ी मंगावा जाए और गाँव गाँव में घरे घरे बेचा जाए सस्ते दाम पे। हाँ भौजी, अब मेहरारुअन के भलाई के ताईं कुछ तो करहिन के परे हमरे सबका। अरे सुखे भैया, बहुत बड़ा काम करता है जाने, बहुत बड़ा। अब जान लिए देखे, हमरे सबका बजारे न जाए परे, घरे बढ़िया बढ़िया साड़ी मिल जाए, बढ़िया बढ़िया डिजाइन के जौन मन कहे। हाँ दुलहिन, एक मारा बढ़िया क्वालिटी वाली और डायरेक्ट सूरत से माल मंगाए है। बढ़िया बढ़िया डिजाइन में, नवा नवा डिजाइन में देख लिया, कढ़ाई वाली बा, का कहथिन, लखनवी बा, और ई बनारसी साड़ी, और ई मखमली साड़ी, और का का शादी वाली बा, शादी वाली लिए खोए अपने अम्मा मकताएँ वहू मिल जाए। हाँ भौजी, सब क्वालिटी के साड़ी बा, चाहे जवन लिया, कढ़ाई वाली लिया, चाहे जवन वाली लिया। अरे जीजा, एक ठे हमरी ताईं सड़िया खरीद दिया, बहुत बढ़िया बढ़िया सड़िया लाए हैं छेदी काका। आ बहिनी आओ, सड़िया देख के पसंद करा जाए। दुलहिन आवा, देखा, देख के पसंद करा, बाकी पैसा वैसा तो अब बनवारी देबे करिहैं। अरे, अब चुलबुला के माई, हमरे लगे पैसा नाहीं ना रे, साड़ी वाड़ी खरीदे का। अरे चुलबुला के बप्पा, तू जस मजाक करता है, कहा था पैसा नाहीं ना? अबही परसों देखेन, वही पैंटे वाली थैली तोहरे रहा, 500-500 के 10-15 नोट। अरे, उ तो रे दूसरे के पैसा रहा, हमें रखइ ताईं दे रहे हैं पाटन दीन। अरे, हमें न पाठ पढ़ावा, हम तोहर मेहरारू है, मेहरारू, सब जानित हम। ओए बहिनी, अपने सब सड़िया पसंद करा जाए, पैसवा तो देबे करिहैं। हाँ, हाँ, दीदी, चला, देखा जाए सड़िया। का बताई, बुढ़वा सार मरबो नाय करत बा जल्दी। एक ठी बुढ़वा, आ सार एक ठी चेला रखे बा सुखवा। इन्हन दुइनो सारे हमार जिंदगी तबाह करे लाग हैं। तो लावा सुखे भैया, बढ़िया साड़ी देखावा कौनो, जवन बढ़िया वीआईपी हुए, एकदम महंगी वाली। अरे सुखे बेटवा, जवन हेमा मालिनी और मुकेश अंबानी के मेहरारू पहिरत हिन, उ वाली सड़िया देखावा तो दुलहिनिया का। अरे हमारी मैया, ये देखा सारेन का, जवन जवन भौकाल मारत हैं। मुकेश अंबानी के मेहरारू के साड़ी सारे बतावत हैं। हाँ सुखे भैया, वही देखावा तो, वह साड़ी जवन हेमा मालिनी पहिरत हिन। हाँ, हाँ, रह जा भौजी, दियत है, देखावत है। आई लिया भौजी, लिया देखा। अरे, ई क्वालिटी वाली साड़ी सबसे ज्यादा ए साइज चलत ही बा। अरे देखी तो, अरे हाँ दीदी, सड़िया तो बहुत मस्त लागत ही बा। एक ठी पिक्चर में हम देखे रहन, यह वाली सड़िया पहिने रहन हेमा मालिनी। हाँ दुलहिन, लइ लिया, बहुत बढ़िया साड़ी बा, जान लिया। अरे एकदम ब्रांडेड क्वालिटी के साड़ी आए, क्वालिटी में एकदम एक नंबर के साड़ी बा। और डिजाइनिंग देखा ओके, और कढ़ाई वढ़ाई ओके देखा, बॉर्डर वार्डर एकदम एक नंबर के बढ़िया यूनिक डिजाइन बा। हाँ छेदी काका, सड़िया तो बहुत मस्त लागत बा। आहा, एका तो हमरे ऊपर बहुत जमे। हाँ दीदी, लइ लिया, लइ अरे दुलहिन, वैसे तो बहुत महंगी साड़ी बाई, काहे से का बड़ी बड़ी हीरोइन जवन अहैं और बड़े बड़े लखपति अमीरपति जवन अहैं सब, उनके मेहरारू एका पहिराथिन। अरे तब्बो बताओ छेदी काका, कै रुपया में परे? देखा दुलहिन, वैसे तो एके दाम है 20,000 रुपया। का? 20,000 रुपया का साड़ी? ए सारे बुढ़ऊ, इतनी महंगी साड़ी के पहिरात है? अरे छेदी काका, इतना महंगी साड़ी कहाँ हमरा सब खरीद पावा जाए? अरे तो भौजी, मामूली साड़ी थोरवा, एका माधुरी दीक्षित, हेमा मालिनी, मुकेश अंबानी के मेहरारू ओहरारू सब यह साड़ी पहिराथिन, तो वही हिसाब से दमवो बा एके। तो जैसे सड़िया बा वही हिसाब से दमवो बा, जानियो। ए मार के एन्हन के सारेन के भगा दू दू लाठी। अरे एन्हन खाली लूटे आए हैं, लूटे। दू दू सौ वाली साड़ी सारे 20-20 हजार रुपया बतावत है। हाँ, सारेन के भगा हियाँ से। अरे बनवारी भैया, ये सुनाए बात बा राजू, बढ़िया क्वालिटी वाली कंपनी से, सूरत से साड़ी मंगाए ही, ऐरू खैरू ना या। वहीं परसवै एक ट्रक सूरत से माल मंगायन, अब एक ट्रक हियाँ का कहत ही बम्बई से मंगाए ही। 10 लाख रुपया लगाए ही हम, वैसे ना ई बिजनेस शुरू करे ही। दीदी, वैसे साड़िया तो बहुत बढ़िया लागत बा जानियो, भूरे बहुत बढ़िया क्वालिटी के साड़ी बा। अब भूरे कहत है दीदी, तोहरे ऊपर बहुत मस्त जमे, एका पहिन लेबू तो तुहू एकदम हेमा मालिनी खान लगबू, हेमा मालिनी। अच्छा, चला हो दुलहिन, तोहरी ताईं स्पेशल डिस्काउंट दियत हई। रक्षाबंधन के अवसर पे तुहका 50% छूट दियत हई। 20,000 ना लावा, 10,000 रुपया दिया, 10,000 में लई जा साड़ी। अरे फुरे छेदी काका, 10,000 में दे देबा? हाँ, हाँ, हो दुलहिन, लई जा, 10,000 रुपया लावा, लई जा, तुहका छूट दियत हई स्पेशल। हाँ, तो छेदी काका, ये वाली सड़िया हम ले लियत हई, 10,000 रुपया हम दियत हई। अच्छा, और दीदी, एक ठे हमरी ताईं ले दिया सड़िया। हाँ, हाँ, बहिनी, पसंद कर, तहूँ पसंद कर। चुलबुला के बापा, तू जा, पैसा लेके आवा जल्दी से, दिया इनका। पसंद कर ले है अपने मन के साड़ी, और हमार बहिनी ऊपर पसंद करती बा। चली, पैसा निकाल के लेके आवा। अरे पगलाई गए रे मटकी तैं, इतनी महंगी साड़ी के खरीदत रे? हाँ, देख लिया सढ़वाइन, तू देख लिया अपने मन के साड़ी। बूढ़ा, कहाँ हियाँ घमंड मारत हा? अरे बूढ़ा, तू हियाँ कहाँ चली आयु? कहाँ चली आए? कब्बे से हेरत हई, सुबेरही से तोहे का कहे रहन कि जाया गैस सिलेंडर भरवाए लाया। अरे बूढ़ा, बस वह गैस सिलेंडर के व्यवस्था करत हई हम। अरे काकी, देखत यह इतना बढ़िया बढ़िया साड़ी मंगाए हैं छेदी काका सूरत से, वह बेचा जाता है हमरे सब। सूरत से साड़ी मंगाए हैं? अरे मोरी मैया, ये तो कुल हमार सड़िया हुए, जवन हम पेटिया में बंद कइके रखे रहन। बुढ़ऊ, हम आपन कुल साड़ी बढ़िया छाँटि छाँटि रखे रहन पेटी में बंद कइके, आ तू आइ हियाँ कुल बेच डारत हा हमार सड़िया। अरे बूढ़ा, चुप रहा, चुप रहा। अरे बुढ़वा कैसी तैसी सारे, बुढ़िया के साड़ी धोए धोए लायक सारे हियाँ 20,000 रुपया सारे बेचत हा।